गाँव भर में सबसे पहिले खोंड़े धान बैठाइन है आपन। अब बैठाए दियो बहिनी, अगड़ पछड़ सबके बैठ जात है, ये 10 रोज में मार सबके बैठ जाई। अरे बैठावे तो बहिनी जवन तवन बा, मजूरो लुटहो लूट परा हइन, वैसे खदियो भय बा। केउ एक्को बोरा नाई पावत बा, केउ चार चार बोरा लाई के धई लेत बा। मार लूट मचाए हैं जैसे। उ तो हइये है, कलिया हम पांड़े बाबा खुदे देखेन साइकिल तीन बोरा लाद के लइके आइन है। बकिर बहिनी जे पहिले बैठाई लेत बा, केतना के सींची, एतना तगड़ा घाम होत बा कि झुराई जाई कुल धनवे। अरे जे बैठाई दिए बा, अब सींच के उपरजबे करी कैसो। अरे भले केतनो सींचिहे, लेकिन दयु पनिया कुछ और होत है। अरे उ तो हइये बाटे, तोहरे बैठ जाई, ओकरे बाद हमहू तो बैठाइब। तब तक मजूरो कुछ खाली होई जइहें। आ यही नरक के मारे मालिक अबकी हमरे कुल बटैया दे दिहिन। आ धाने में बहिनी बटैया ठीके रहत है, गोहूँ तो कुछ होई जात है, धाने में तो और नरक होई जात है। अब बहिनी वैसे पनियो घटती, टिबुलो खाली नाई, बवसरी पारी लाग बा सबके। अरे कुछ कहो न, रतिया दिना चलत चलत उहो बिगड़ी न जाए। अब बहिनी मशीनी चीज हो, कौनो सही बा बिगड़े के? तोहर बियवा बड़ा महीन देखात बा। अरे बहिनी 100 रुपया किलो हुए, एकदम महीनका मंसूरी हुए। होई, होई, काहे देखही में बहुत महीन लागत बा। अच्छा, बची तो ना होई तो हमहू थोरक बैठाई ली मिहिम के। अब बहिनी 5 किलो लाए रही ना, देखो हमरे खेतवा से फदिलाई जाई तब लई लियो, का करबे करब ओकरे बाद। हमरे कुल मोटके हुए ना, थोरक महीनो बैठाई देब। अरे केउ नात बात आई तो महीन चाउर बनावे के। हमरे बुढ़ऊ तो वो सरजू भवन में खरीद के ले आवत हिन। ढेर पैदावार ओकर रहत है और कुटाई तनके टूटत है कम। बकिर बहिनी खाए मुँह में जैसा गड़त है सरजू भवनवा। ओकर भुजवे उजवे ठीक रहत है, चाउर नाई। सही कहत ही, ओकर भुजिया नीक होत है। ए अम्मी, चलो हाली खेतवा में ट्रैक्टरवा आई गे बाटे। अरे तो खेतवा में है नाई का तोहर बड़के बाऊ? नाई अम्मी, केहू नाई बा। चल अच्छा, चलते रोके रहा, नाई दूसरे खेत में जोते लागी। कह दे हम आवते है, जा। हाँ ठीक बा, हम जाते ही, रोके रहा, हाली से आयु। अइले बा ट्रैक्टरवा तो चली हमहू जोताई लीत का आपन खेतवा। आ चलो पूछ लो बहिनी, पहिले से उन्हन बुक किए रहतिन, वहाँ जाब, ओकरे बाद केकरे खेते में जाब, ओकरे बाद केकरे खेते में जाब। चलो कह दियो। टैमिया होई तो जोतबे करी। अब दिया भर तो हमार एकदम जरी गए है, न ढंग से अबहिन खेत बनावे और न ढंग से अबहिन पानी पहुँचावे, कुल जुट्टा फैलाई दीन। जवन काम करिए ही आए कि हमें बोलक ना पड़े, ढंग से कोनो काम कई दिए। यह देखो अबहिन एकदम कठिया से बा, जैसे मालूम होत बा हरे नाई लाग बा, यहाँ कैसे धान बैठी? मालूम होत बा हरा लगैलेन बा, वैसे हंगाई दिए बा। जाइए और तनका पानी भरवाई दियो, बोलाए दे गाड़ दिए, और नाई तो और कठुआई जाई मटिया। अक्को पूजा नाई धसी मटिया में। यह देखो, फिर कान के चलाए बाटे। 1 मिनट बोरिंग बंद नाई रहत कि बंद होई जाए। फिर कान के एकरे खेते में जात बे। खेते में हमरे तनिका भर पानी पहुँचावे, तनिको भर गोड़ो न बूड़े। ए बुढ़ऊ! का है बच्चा? अरे बुढ़ऊ, कहत रहनी केकरे में पनिया जात बा, केकरे खुला बा? अब बच्चा हम जानत हई लपियटू चलाए हैं, काहे वनही के साइकिलिया खाड़ बा, वनही खेतवा में जात होई। का है, का पूछत हियो? अरे हम कहत रहनी केकरे पनिया जात बा? हमरे खेते में जात बा, काहे? अरे काहे का, हमरे खेते में मजूर लाग हइन, आज हमरे बैठी हो, ओमे पनिये नाई बा। मैं नहीं का बोलते तारे खेते में जात बा, कहत हियो कि हमरे खेते में नाई गे बा। अरे झूठे कहती, जाके देख लियो, पौलियो भर पानी नाई बा ओमे। भाई देखो हमसे लड़ो ना, हमार सींच हुई, ओकर बाद सींच लियो तू। के लड़त बा तू से? तोहरा अकेले टिबुलिया हुए, हमार नाई हुए? जब देखो तब चालू कई के अपने खेत में कटाई लेती हो और दूसरे खेत में ना जाए। का कहती चालू कई के, काहे तोहारी सोबा हमार नाई बा? जब सबका वसरी लागो तो सब अपने वसरिये सींची ना, तोहार वसरी रहा तो सींच ली होती हो। अरे तोहरे मारे सींचे पाए तो सींच लियब ना, अपने में जब कटाई लेती हो। ऐसन भाई झूठे फुरा में कहियो भन्ना भी ना देखे, के कही सकी हम तोहरे खेत में से अपने में कटाई लेत है? के कही हम अपने आँखी से नहीं देखे, यही का तू है? यहाँ का हुए लाग बहिनी? पानी खरती हुआ तो होई और का होई? उनके खेते मजूर आए हैं, आ वहीं पानी के तो लड़ाई झगड़ा होत होई। जब दुई रोज तोहर ओसरी रहा, तोहरे तेलवे वराई रहा, तो तोहर ओसरी खत्म होई, तो हम का करी? ओकरे बाद हमार ओसरी आ, तो हमरे ओसरी में तू चलइबू? जब हमार तेलवा वराई रहा, तो हमरे ओसरी मझिलकू चलाए रहिन है। तो जाओ मझिलकू को ओसरी चलाओ, हम तो अपने ओसरी चलाइब ना। जाओ मझिलकू से कहो कि हमार ओसरी दिए। अच्छा ये लड़के, झगड़ा ना करो, ओसरी पारी सभे जने सींच लियो भाई। बहिनी, हमारे सोचन हम सबसे बाद में बैठाई, जाने कुल चीज खाली होई जाए। आ ठीक करी हो कि रोज लड़ाई झगड़ा करे जाए सबसे। हमरे खेते मजूर आवे वाला है ना, आज हमें चलाई दियो, ओकरे बाद चलायु तू। हमरो खेते में आवे वाला है, खेत तैयार रही तबे तो बैठइए, नहीं वापस चल जाइए, इतने भी रही मजूर नहीं मिलत है। अब इस काम नहीं चली, बोरिंगियो बाँट उठी, सब आपन आपन गलवाई, सब चलवावे तब। हाँ तो हम गलवाई लेब, हमें ना डरवाओ, जब तू अपने ओसरी नहीं सींच पाए तो मरचा लगबे करी। हमरे मरचा लागे, तू जाओ हरदी प्याज लगाओ। हमरे ऊपर तू हाथ उठावे ना, आज ओकर अंजाम देख लियो का होई। अच्छा, ये दीदी है, राय राम जाने बड़ी बड़कवा हो तू, एक काम ठीक नाई बा। नाई, आज ये बिना बेजाई हमरे ऊपर हाथ उठाए, आज एकर अंजाम ये देख लिया का होई। अब बहिनी चुपाई मारो दोनों जनी, ये नाई सरी सरी बाती खरती लड़कवन खान झगड़ा करे लागे, मार करे लागे, पानी धानी खरती दादा। हमार कोनो बेजाह रहा देखियो है, जौन हमरे ऊपर हाथ उठाई, हमरे मालिक के आवे देव आज। मने तू सबके समझावत ही, आज तू ही नहीं समझ पावती है। अरे तो ओकर जुबान नहीं देखियो, कातरी मरचा लाग गए है, ऐसे न बोले के चाही। ये बच्चा, लड़ाई झगड़ा ना करो, आगे पीछे सबके बैठी जाई। आगे बैठाए से कुछु नाई होत, जब भगवान फसिलिया अच्छी दीहे तबे क्यों पाई।